उठ जा, उठ जा, उठ जा, उठ जा। अरे उठ जा। जा। तोरा सहूर और बाई नहीं। जा। अरे मोरे राम, ई ते और देश से जात बिया। उठा। उठा बिटिया। अरे मोरे राम, एकरे होई का गो? अरे राम, बैठा बिटिया, चक्करात बे। बैठ। अरे राम, बैठ। ऐसा है, रुक, हम पानी लेता आवत है। अरे राम। ई हमरे बिटिया का भवा बा? अरे, क्या दहिजरा के नाती जौने बा भगाए सा, हमार बिटिया तो माई बने वाली बे। का बताई, दहिजरा के नाती घरे से भगाए दिहेस। अरे यार, सुना त, पानी वानी धरा पहिले। का भरे? बड़े खुशी के बात बाटइ। तोहका खुशी लगी है? हाँ। ये हमार बेहोश पड़ी है। ये सुनबा तब। का? अरे बिटिया, अपन माई बनई वाली बा। हाँ? हाँ। माई? हाँ। माई बनई वाली बा? हाँ, हाँ। हे भगवान। हमार से एक सुन लिहन। हे भगवान, अब उनका सरऊ हम बताऊ। हाँ, हाँ? हाँ। बिटिया हमार नेकी करत रही। हाँ। वही साथे आज ये हाल करे हैं। घबराई न, बिटिया के मुँह धोवत है। हाँ, हाँ। अब हमार आधा दुख भाग गवा। हाँ, हाँ। समझे? हमार बिटिया, ए बेटी। यही से उठ, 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 उठ। देश भरे के हमरे बिटिया के ताना मारत रहा वहीं ससुरे में। अब कौनो सार ससुर हमरे बिटिया के ताना ना मारे। ए बिटिया, मुँह धोवा। तोहार माई हमसे ऐसे बात बताए, आज हमार आधा दुख हेराई गवा। सही, आज हमका तू ऐसी बात बताई दू। अरे, बड़ी खुशी की बात है, तो ना बताउब हम। आज हमार आत्मा एकदम भर गवा, हमार सारा दुख भाग गवा। हाँ। अरे राम। का बा माई? कुछ ना, ठीक बाटे, सब बढ़िया बाटे है। बताई दे। हाँ? बताई दे, हमरे बिटिया का दुख भाग जाई। कौन ससुर है, छोड़ दे आए, लेकिन हमार बिटिया, हम तो एकदम खुशी होइ गए। आज नाही कभो अपने ही घबरात काहे आत ही? चला ठीक, हाँ। हम बताई देता ही तब। हाँ, हे प्रभु, हे दीन ऐसा दयाल। है बिटिया। सुनी ले। तई माई बनई वाली है। हाँ। जी माई। हाँ। हे भगवान। भगवान तोहार बिनती सुन लिहेन। ए बिटिया, अब तू तनिको चिंता जिन करा, एक पैसा के चिंता जिन करा। हाँ, एक पैसा के। अब बाकी हम तोहार माई अही, अब हम लोग झेल लेबै। हाँ, एक पैसा के चिंता जिन करा। भगवान हमरो तमन्ना आज पूर दे दे। हाँ, सब सुन लेन भगवान। चला, हमसे अपन काम धंधा किया जाए। चला। चला। हे भगवान, बहुत बहुत तोहार दुहाई होई। भैया। हाँ भैया। चघरुआ सुने रहे दो मेहरारू लइ आए। अरे लइ आए रहन। अरे तू नहीं जानता का? नहीं भैया। एकई वाली के हम छोड़वाए दे। कैसे भैया? अरे गए उनके नईकी वाली जो नाई बाटे। हाँ। हम जात रहे सड़की पास तो हमें देखान। अच्छा। हम भौजी भौजी कही बतियाने हैं, ओका बताए दे सारी बात। एकई वाली तो भगवाए दे। अच्छा। और यही दिमाग में और लगा है कि जो नईकी आई बे, हाँ। इहू के हम छोड़वाए दे। ठीक। यही जुगाड़ में बाटी। और सुनत है यार ने कि जोन, अरे और जानत है? हाँ। जोन एकई वाली एकर मेहररुआ गई है, चघरुआ के, हाँ। उहउ माई बने वाली है। अच्छा। हाँ। तो बढ़िया बा। पता पाए हम। हम पता पाए, उहउ माई बने वाली बे। अच्छा। अई तो जना माई बने वाली बे। हाँ, ये तो पता मिले। लेकिन यूं एका छोड़ावे कोनो दिमाग बतौता यार। गुरु। हाँ। तासे बढ़िया और कौन, हाँ, तुहन दिमाग लगाए के भगाई देबे। भागा, भगा, अब भाई, भाई, जब ना बताओ तो हम भगाए दे लेबे करब, जब एक ही भगाए दे, एका भगाए में कितना टाइम बे? हाँ, बस। वही तो कहा था, भगाए दे यार। हाँ भाई। आज यार दहिजर ना दे, तोहर सब गोड़ काट लेब, नल्ला काट लेब, जान अरे भौजी, का है, काहे पर बरबरा दिया? अरे ननकऊ। हाँ। बड़ी भारी गलती होइ गई हमसे। का भा भौजी? उहे जौन बा ना है कि कुटनवा। अरे वो, हाँ, हाँ। जौन लमपड़हवा बा, डड़ियाहवा, डड़ियाहवा ना? हाँ, उहे डड़ियाहवा। काहे, का भवा, उनसे कौन बात है ये? अरे का बताई, अपने घरे में आग लगावे वाला उहे मनई है। हाँ? हम का बताई, हमार मती मारी रही ननकऊ। अच्छा, अच्छा, बताओ, बताओ भौजी, का बात है, हमका बताओ सही सही। अरे हम, मतलब, वह दिना जब आवत रहे, हाँ। तो हमका वही रास्ता में मिला, अच्छा। बरुआरे लगे। हाँ, हाँ। कहा कि तू माई बनई वाली हो, बाझिन के साया पड़े तो तोहार जौन बा सारी खुशी भंग होइ जाए, ओका घरे से निकाल दे। और हम ओकरे बहकाए में आइ गया, जौन दीदी के हम घरे से निकलवाए हैं। ये बात भौजी, तहिन कहे रहे का निकाले बरे भौजी, एकई भौजी के? हाँ, मही तो कहे रहे, लेकिन हम नहीं जानत रहे कि हमरे घरे में फूटन करत है। ओ, गड़ियहवा तोहसे कुछ हमार कान भरे ननकऊ, हम ओकरे बाती में आइ गए, जाने। ओ, भौजी बहुत गलती करे हो, बहुत ज्यादा। अरे ननकऊ, भले गलती करे है, हम जाते तोहरे भैया के समझाउब, हम जाब दीदी के लियाई, भले चाहे हमका मरबई करही। अरे रे भौजी, बताओ तो बहुत बढ़िया गलती करे है, लेकिन हम अपन गलती पश्चाताप करब। जल्दी चला भौजी, भौजी। चलो ननकऊ। जल्दी चला, भैया समझावा। चलबा ना हमारे साथ। हमहू चला भौजी के लियाई आवा, और का? चला। बहुत बढ़िया भौजी है वो। चला। हाँ, आवा। भौजी। हाँ। ते भैया के समझाओ। हाँ। तब से हम तैयार होइ जाए जल्दी से। हाँ, तैयार हो ननकऊ। हाँ। और ना बैग वैग ले लिहा। ना वो एक दिन में आई ही ना, तुम्हें दो चार दिन रह के उनके गोड़े में उड़े गिराब और लिया के आओ। लिया के तब अउबै। हाँ, जा तू तैयारी कर, हम बस। ठीक। लेकिन ननकऊ तो भैया मारे लगी हैं, तरस के चला। अरे, हम आए जब छोड़ाई देबै की। मार ना खाई पाई। नहीं, मार ना खाओ भौजी। खाई अवस्था में मार खाब त दिक्कत हो जाए ना। भौजी सही समझत है, तोहरे लड़के हम। ए ननकऊ भैया, ए ननकऊ भैया। का हो रे? उठा। अरे का, जब सोए लागब तब तोर मगजमारी चालू होत है। उठा तने से। ए ननकऊ भैया, उठा तने से। उठ। ऐसे ना उठाता है। करे, दिमाग माल तो सही बा? गुस्सा जिन। हाँ। आपसे बहुत जरूरी बात करे के बा। भाई जंगुआता ही। बड़ी दलिद्दर है रे। हट। और मारी काट दे। हाँ, नवाई दे। नहीं, हम जानी तहनी दिया खुल जाए ना बढ़िया से। हाँ, बोल, का बा? अखिया खोला तब तो बोली। हाँ, बताओ। जाना? हाँ। वो जाने खी तोहरे गौनम दड़िया हवा नाई बा? हाँ। वही कहे हम आइ गए रहे। वही हम उस दिना गोरुआरे से आवत रहे ना, तो वही हमका कहे रहा कि जौन बाटे तू माई बनई वाली हऊ और बाझिन के साया पड़े तो जौन बाटे तोहार सत्यानाश होइ जाए, सारी खुशी भंग होइ जाए। और आज हम आवत रहे ना, हाँ। तो ऊ और जौन एक करियवा नाई बा, उन्हने दुनो बैठ के बतियात रहे। जा, ई तो ओकर चर्चा खड़ा, जब ओकर भगाई दिया, तोहरो मन रहा, तब काहे ओकर याद दिलावत हमका? सुनबा, पहले बतिया सुना। हाँ। तो उन्हन कहत रहन कि हम घरे में अच्छा फूटन कराई दिए है, एकई भागिन गई बा, और जौन बाटे इहो कौनो जुगाड़ लगाई भगाई दे। कौन रहा रे? कौन रहा? उहै डड़ियहवा। रामअसरा रहा? हाँ। हाँ? हाँ। एक काम कर, हाँ। उससे तो हम बाद में निपटब। सुना पहले बतिया, हाँ। पूरी सुना। और इहा उन्हन बतियात रहन ना, हाँ। कि दीदी माई बने वाली है। हे भगवान, हे मालिक, ये डबल डबल खुशी हम कैसे भगवान एडजस्ट करी? हम बहुत खुशी है मालिक। हमहू बहुत खुशी है, हमसे गलती होइ गई बा, और अच्छा देर जिन करा। हाँ। हमहू चली, तुहू चला, ननकऊ चले, उनके गोड़े मुड़े गिर के गलती मान के उनका लिया आ जाए। देख, हाँ। हम ना जाए पाऊ। अब जौने मुँहे से मौका भगाए है, अब वही मुँहे से कैसे मौके कहे कि तई चल। तोहरे गोड़े गिर चला। तू रहबा त बात दूसर रहे। और नैसा दीदी इतनी अच्छी है, एकदम उनसे गलती मान ले तो के जान माफ कर दे। चल, अच्छा। हमसे गलती हो गई, वो चला। चल। ननकऊ। ए ननकउआ। हाँ भैया। चल भाई। ननकऊ देखा, यार, तैयार हो गए। हाँ, चल, चल, तोरे भौजी के लिए आई, चल। चला भैया, चला। आओ। तोरा पहिने है ना जूता चप्पल? भैया। ना पहिनबा, ऐसे चलबा का? अरे जाए दे, हम गरीब आदमी, हमार का? अरे बाबा, पहिन ले। भैया हो। पहिन ले, हाँ। हाँ। तोहरो एक सेट रखे है, भौजी के कपड़ा रखे है। ठीक बा, ठीक बा, अगर चल। टिकाई खोज टिक के हुआं तब ले आई आओ ना। हाँ, चल आओ। आओ। खुशी के मारे थकत नहीं है। दे भैया हमको। अच्छा लाए। दे। काफी देर से। सुंदरिया लड़का है, मान लो थक गया होई ना। हाँ। अब अलग चला, हाँ भैया। ले आई तो भैया, आओ, हाँ। ना ले आई, आओ भैया, भले मार खाई है, लेकिन ले आई क्या?